बहुत बड़ा रंगदार भो का रे भैया, गड़िया फाड़ दिए 1 मिनट में, घरा से उठवाई दिए तुरंत ही। औकात में रह के बात करो, आई बात समझ में? समझे तो ना बाबू, 1 मिनट में गड़िया फाड़ दिए। चल ठीक है, फोन रख। अरे भोसड़ी, बहुत बड़ा रंगदार भवा हो। अरे का भाई, इसी बैठ के बतवाओ यार, तू पहले ना कुछ नहीं, तू रंगदार भवा हो हमार। का भाई? 4 दिन से चोर नहीं बरा, रंगदार बना हो तू। ए का भाई, चोर काहे नहीं बरा? जब कुछ होइगे ना, गैस वैस सब खत्म हो गया, तब कहाँ? बस यही बात, रुक जाओ यार, एक फोन कैसन गैस तोरे घरे पहुँच जाए यार। अरे बाप रे! तो हम दोनों इनके घर पहुँच जाई। अरे तो अपन घर पहुँचवा दो। रुक जाओ भैया, तुम सबर चाटो। हेलो, अरे हाँ, तू गैस सिलेंडर चाहत रहा। हाँ ठीक है, ठीक है, ठीक है। 5 मिनट में आवत है। देखे थे अब। ठीक है। भैया, तोरे घर गैस वाला रखवाई दे। ठीक है। मान के भाई वाला तो तहार है। 1 मिनट में घरे गैस पहुँचवाई दी भाई। अरे यार, तू यार पूरा उत्तर प्रदेश जानत है बाबू, का चीज है हम। यहाँ क्यों गैस ही नहीं पावत है यार? सिस्टम है भाई। ठीक है, इसे को। अब बाद में पता चल जाई। भाई, तू इन्हें नहीं जाना तो भाई, ये पूरा उत्तर प्रदेश जाना तो किस यार का? मान गए भाई।